चोरवा का लुल्तिया कुल मिला काटा थे। के काटत है? चोरवा मेहररुआ कुल। मेहरारू कुल हमार उर्दी काटत है। अरे समझ में ना आवत, ई चरी ना हउवे कि एक ओरी से काटा और एक ओरी जामा। ये में कुजरकी में। अरे ये करिए, ये में बताई दे। करिए चार बच्चा दे। ये मोरी मैया, चार बच्चा दे रे। तो चलिए शुरू करते हैं। वाह रे खेती, हम तो ये खेती सरवा परेशान हुई है। ओह नो! इतना जितना ई हमार धान न बढ़े के, उतना तेज तो घसिये बढ़ता। और सरवा जे पेड़ धान नहीं, ओकर डबल तो घास। हम तो परेशान हो गए खेती से। एक दाई सरवा फार से जोतवाए, फिर ओकरे बाद घास कटे के नाते रोटावेटर से जोतवाए दे, तब सरवा घास इतना पता नहीं कैसे हो जाता। समझ में ना आवत, ई खेती से परेशान हो गए, बड़ा निराश होए पड़ा था। तू कैसन घास उपारत है? अरे राजू, हमरे धनवा में मजे के घास होइ रहा, उहे उपारत रहे। चोरवा का लुल्तिया कुल मिला काटा थे। के काटत है? चोरवा मेहररुआ कुल। मेहरारू कुल हमार उर्दी काटत है? हाँ। अरे यार, एके खेती से त हम त परेशान है, दूसरे एके में उर्दी बोए रहे, काटत हन का कुल मेहरारू? हाँ। चला देखावा तनी, चला देखी त, चला, कौन मेहरारू है? बस एक नजर उसको देखा, बस एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी। क्या नाम था उसका रब जाने, मुझको रांझे की हीर लगी। वो मैंने देखा एक सपना। अरे भगवान, हम तो बर्बाद हो गए, हम तो एकदम लुटाई गए। अरे मोरे मैया रे, खड़ी खेती एकदम नाश कइ नाश। घरे कौने घरे खाई रहता है? हाँ? का भा? ई का कुल करे है ते? हे भगवान, हम तो खेती सरवा ओहर परेशान रहबे करे धाने से, उर्दी और तिल्ली बोए रहे, बतावा। करे ई तोहरे शरम ना लागत, देखात ना होत ई का काटत है, आय? हमार भैंसिया ना उर्दी तिल्ली ज्यादा खा। अरे तो केहू के खड़ी खेती तू रेल के एकदम खियाई नहीं बू, आय? तोहरे समझ में ना आवत तो है, भगवान बुद्धि ना दे हैं कि केहू खड़ी खेती ले जाबू तू भैंस के खियाबू, आय? तोहरे समझ में ना आवत। हमके तोहरे भैंसिया के काट खिया दे, बकरिया छोड़े है, वो चरत हवे। अरे मोरे मैया रे, हम तो बर्बाद हो गए। करे कौने घरे खाई तै, आय? तै के खड़ी खेती ना समझ में आवत। अरे मोरे मैया रे, ई तो देखा अलहरई परान नहीं है शेखर। अब वही देखा तो फुलाए चालू भय है। करे तोहरे शरम ना आवत, कौने घरे खाई तै, कहाँ से आई है रे? तोरे इतना समझ में ना आवत, तै अन्न खाती कि कौनो माटी कूटी खाती, आय? करे? का भा, फिर जाम जाए ना? फिर जाम जाए, आय? फिर जाम जाई? ई तो तू तो नाश कर दू। कर, देख पहले ही फूल ना लेत रहा, इतना बढ़िया फूल लेता और हाँ, कुल तो फूल लेता, तब कौन काटी? अरे तो तोहे भगवान बुद्धि ना दे हन कि केहू खेती नाश कर दे, आय? तोहर सबके इतना शरम ना आवत, तोहरे सबके कि आय कि यार देखा फुलात रहा कितना बढ़िया से। ई तो है ही लड़का न रहा हो तो हम जानबो ना करी। तो बड़ी मोरे मैया रे, हम तो बर्बाद हो गए, का बताई एकदम। इतना बढ़िया हमारे धान ना भा, कम से कम हमार तिल्लिये हो गए होत, और का कही जात, उर्दिये भा होत। का भा हो भैया? अरे यार, ई तो यार कौने घरे के मेहरारू, देखा तो एकदम पूरा खड़ी खेती हमार देखा नाश कइना, देखा था। एकदम राजू एक ओर से देखा साफ कइना, बतावा, हे यार देखा, हम घास काटे आए रहन कि कुल। अरे हम सोचे तिल्ली ना बोए हैं, तभी तिल्ली का अरे तो हरामखोर, तोहे पता ना, ई तिल्ली इतना बढ़िया फुला, तो तिल्ली इतना जाम हो, इतना जाम जाए केहू खेते में आए। हम तो सोचे सजवा तक ले कुल काट लेवे तिल्ली खा। अरे बाप रे बाप, तू तो एकदम हमारी महारानी एकदम बर्बाद कर। का बताई यार, ये ऐसा ऐसा मेहरारू पड़ी है, सोचा पहले यही देखा, इतना बढ़िया जमत फुलात रहा है पूरा। और पहले सोचा तू, एक दुना ई तो देखत पूरा है, कुल साफाई कहीं ना हो गई। कितना दिन के बाद हमारी मोरे मैया रे, बाप रे बाप, पूरा खेतिये नाश कइ नाश, यहाँ से वहाँ तक देखत है कुल काटी नाश। करे तै कहिया से आवत रही काटे, आय? अबहीं आज ही तो आए हैं, तब इतना काटे हमके संझा तक पूरा काट ना। और कहिया कहिया ई कुल काटे है? वो तो जौन हमारे संगवारी नो सब काटे हैं। अरे मोरे मैया रे, का बताई तै यार, घर छोलनी बर्बाद कर दई है, खेती एक्कौ होए न दई है। ऊपर से गाय भैंस लिलगाय जौन चरत हैं, चरत हैं। ना, इहो बचावा, ना तो इहो कुल खत्म हो जाए भैया, भगवान। जौन बचा खोचा ई तो हम बर्बाद हो गए। यही साल खेती में एकदम नाश हो जाए हमार। करे, अच्छा, एक बात बताओ तैं, तोरे घरे अन्न नाई खातिन का? खात ही है। खातिन तो कहे रहन केहू के जा खड़ी खेती रेल दे। अरे, ते कोई काटत है, कोई फिर जाना जाए ना। ए भगवान, एक ओरी से का भगवान, इहइ देखा, इही के नाते तोहइ कहत रहे घास जीन दे। तोहरे समझ में ना आवत, ई चरी ना हउवे कि एक ओरी से काटा और एक ओरी जामा जाए। हमरे घर बोआत है ऐसे ही। ऐसे ही बोआत है? हाँ। ऐसे एक ओरी काटत है, एक ओरी जाम जाए। हाँ। कहाँ से मेहरारू आई है? ना करे। तो का बोआत हमरे घर? बतावा भाई, बतावा, हम तो पगला गया। चरी हो, चरी, जब एक ओरी से काटे जाबे ना, तब एक ओरी से जमत जाए। अभी एक्कै बेरी जमत है खाली। तब एक सरिये छोड़े हैं, हम कहे काटे। अच्छा, ये बताओ, तै कतौ ऑस्ट्रेलिया और लंदन से तो ना आई है, खेती के बारे में ना जानती तै? हाँ? जाने थे, लेकिन उतना ज्यादा ना जाने। हे भगवान, अब तू यहाँ से उठ जा, नहीं तो हमार मुड़वा सनके से पहले भाग जा यहाँ से। बिल्कुल लेहे जाए तब ना। लेहे जिन जा। चल उठ पहले यहाँ से, निकल तै। लेहे जाए, आखिर का करबा तू? का करब? का यार, कौने घरे खो भाई, तोहे पता है? हमें तो मालूम है ना, पता नहीं कहाँ के आई है। भाग जा भाई, मार ओर दे तो वही सब कहे कि मेहरारू के मारे से। का इतना भैंसो ना चोकरत है यार, तार जरिए कुल छोड़े है, फिर जाम जाए ना। एके रहम कर देबू, जाना खुरपी लियावा, उ जरिया जवन है, उहो खोद के उठाई ले जा, समझू? तोरे इतनी नाई दिमाग हउवे कि जरिया रहे तू जामे ना। जामे ना। जामे जरिया। सब कुल हे खन के गाड़ दे का? का यार, तू जानत भाई कौने घरे खड़ी? पता है ना चलत कौने घरे के, तो समझ में ना आवत का ई अब फिर दोबारा खन के गाड़े से जमे ही। तो हम काटे रहे, हम बनाए दे, जामे चाहे जिन जामे। तू रहा दे बनावे के, अब इतने मेहरबानी कई दिहो, बहुत कई दिहो, जा उठा, उठा खेते में से, और आज के बाद यहाँ खेते में देखाऊ जिन, जा उठा यहाँ से, जा उठा जल्दी से। आज हम काहे ना। अरे यार, मन कहा तो भाग जाओ यहाँ से, कहा था, मूड जिन खराब करा। पता नहीं कौने घरे के हउवे यार। ऐसन ऐसन मेहरारू कहाँ, ई मतलब कौने स्कूल में पढ़त हिन यार, ऐसन ऐसन दिमाग लेके पढ़े आवत हिन। देखत है अब ई एके जमाए सब ई जमे ही। का बताई, जिंदगी भर त घास ही छोले हइन, पढ़े लिखे रहती त कुछ समझ में आवत खेती के बारे में। चला भाई, हम लोग चली घरे, का दिमाग खराब हो गया एकदम। का बताई यार। अरे, तोहरे अँखिया से देखात ना है, बोकरी लिया है, हीरा मोती लेके आई है। अरे, कहाँ से लिया है बोकरी? जना हीरा मोती लेके आया ना। हाँ? ओई पार से लेके आया। ओई पार से? हाँ। चल देखी ते, लेके आई है, सही में देखे है ना? हाँ। चल, चल देखी ते। बहुत तेज घाव लग गया। कहाँ तू कटोरवा ले गए? हाँ, सही में लिया है। हाँ, बिहार में एकदम। अरे, कसवा, बोकरी लिया है, कहाँ तै? बड़ी गजब बा भैया। हाँ रे, कहाँ से लिया है रे ई? करियई की उजरकी? अरे, इहे उजरकी। ओही पार से। और यही करियई? वो ओही पार से। अच्छा, ई का खियावत है, का खात ही नहीं? करियई की उजरकी? अरे, इहे उजरकी। पाती। और करियई? इहो पाती खाला। अरे बाप रे, कितने के देहन है? करियई की उजरकी? अरे, इहे उजरकी बताई दे। 5000। 5000 के? और यही करियई? वो 5000 के। अरे बाप रे बाप, का खासियत है अम्मा? करियई में कि उजरकी में? अरे, ये करियई, ये में बताई दे। करियई चार बच्चा दे। ये मोरी मैया, चार बच्चा दे रे। और ये उजरकी? वो चार बच्चा। अरे यार, चार बच्चा दे। देखा, हम कहे रहे, लइका से बकरी। और कैसे ने इतना छोट हो रे? ये ना देसिवा है। अच्छा, का खात ही? करियई कि उजरकी? अरे, ये उजरकी है, बताई दे। ओह नो! खियावत है। और ये करियई? यही गोहूँ खियावत है। और कुछ ना खाई है? करियई कि उजरकी? अरे, ये करियई, ये अच्छा बताई दे। करियई कुल खाए। और उजरकी? ये कुल खाए। बोलत है यार। पता ना, ऐसन मेल के बनस जना हेलुआई बन गए हन। मेल अच्छा, ये बताओ, और इन्हन कुछ न खाई हैं? करियई कि उजरकी? अरे यार, ये उजरकी, ई का खात है? उजरकी कुल खात है। और करियई? करियई कुल खात है। यार, कुल खात है, ले भाग यहाँ से, भाग यहाँ से बोकरी, अपन ले भाग। तो हमसे पूछा थे यार। हाँ, का करे, इनसे पूछे थे। बड़का इनकर बोकरी बस अपने बकरी काटी खिया देता है, आगे नहीं, हाँ। पता नहीं क्या बुलाए रहा। अब हम मारब चप्पलवा ही निकाल के। देखो तो अब अपने हमरे घरे बाऊ सबने मरवावत ही ना। हाँ, तोहार बाऊ के मोछिए हम उखाड़ ले। बतावत है जना। ऐसन बतावत है, पूछत है तो कहत करियई कि उजरकी। अरे यार, खाए तो कुल एक ही खाए ना। और का? करियई उजरकी का होत, मूड खराब करत है। और का दिन बोकरी खरीदे। बहुत बढ़िया बकरी है। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं